देखा भाई, जैसे तू लोगन सत्तरी बैठा रहा ना, वैसे हमहू सत्तरी बैठे रहे, लेकिन हमरे अंदर चुल मची कि शाम के समय है तो आपन लोगन के एक छोटा सा ब्लॉग वीडियो बना के दिखा दी। तो ई बाटे हमार नल, जौने नल पर चार घर के लोग एकही नला पर पानी पिए, काहे कि भाई नला के पानी बहुत मीठ लागेला। बाकी है सब छोड़ा यार, चला आपन लोगन के हम अपनी छत पर लेकर चलत हई और वहाँ पर देखावत हई कि डूबत हुआ सूरज कितना नीक लागेला जब सूरज डूबे लागेला। तो हमरे मुहारे के बाटे ई घर, जौने घरा का यार हटवावे के बाटे। या ई बाटे हमरे मुहारे पे एक जामुन का पेड़, जो बहुत सुंदर लागेला। यहू से ज्यादा सुंदर जब लागेला जब इमन फल आवेला भाई, खाहू में नीक लागेला, देखेहू में नीक लागेला। बाकी है सब छोड़ा, अपने छत पर लेके चलत हैं, आपन लोगन के देखाइत है कि कैसन हमरे छत पर डूबत हुआ सूरज दिखाई देत है। बाकी अपनी सीढ़ी पर चढ़े में हम बहुत डराइला, काहे कि हमार लंबी लंबी टांग बाटे, एक छोर दूसरी पर धई दीत है। बस करा, ज्यादा ना हंसा, नहीं तो दांत बाहर निकल। तो ल्यो देखो, ई बाटे हमरा छत पर से देखाए वाले बड़े बड़े पेड़, जिनके छाया हमेशा बनी रहती। हम जैसे बेरोजगार लोग यही के नीचे पड़े रहत। तो बाकी जौन अब देखावे जाइत है, इका देख के कई बात बोलबो तुम लोग। देखा भाई, जब सूर्यास्त हो जाला ना तो बहुत नीक लागेला, एकदम पेड़ ओड़ लाल लाल देखाला, कितना नीक लागेला देखे में, बहुत ही अच्छा लागेला। तो हमरे यहाँ गेहूँ केहू काटा था, तो केहू बांधा था, और केहू लेके है ट्रैक्टर के गन्ना का बोआई करा था। देखे में बहुत नीक लागेला भाई, गाँवे में सब देखे का मिली, शहर में तो कब्बो ना मिली, काहे कि वहीं पर बड़ी बड़ी बिल्डिंगें बनी रहती हैं। बाकी अब चला नीचे दिखावत हैं कुछ अच्छी अच्छी चीजें। बाकी भईवा ई बहुत नीक फल बाटे, अभी फुलाइले बिया, एकर नाम है गोदा। ई जस्ट हमारे घर के सामने, हम लोग वेट करी थे जब ई पक जी ना तो हम लोग इसको नामू नामू खाएंगे। तो अपने घर से निकल के थोड़ी दूर आकर दिखावत हैं, जहाँ पर लोगन जो है अपने खेत में कुछ काम करत हैं, काटत बांधत हैं। ई बाटे हमरे दादाजी के लगावल हुआ बांस, जौन चार बार झुरा चुका, पांचवा में हरियान है भाई। ई हवे हमरे गांव के वीआईपी रोड, जहाँ पर लोग बिना मेकअप के जाते हैं और यहाँ से मेकअप हो जाता है अपने आप, धुरिये इतना। तो भैया, ये जितना गेहूँ देखात हुए ना, ये कुल हमरे बाटे। अब ई बात अलग है कि हम भाई झूठ बोलत हई। तो भैया, ई बाटे हमार पिछवारे वाला नल, जहाँ पर बहुत सारे लोग आवत हैं, पानी पियत हैं। जैसे कि गेहूँ कटाई होत है, लोग गेहूँ काटत हैं, केहू सरसों काटत हैं, सब लोग यहीं पर पानी पियत हैं। तो भैया, आपन लोग बतइहा कि हमारी ब्लॉग वीडियोवा कैसे लाग, अच्छा लाग हुई तो लाइक, शेयर, कमेंट जरूर।